ललिता, हे ललिता, उन्हू दखिनहा बुलाए लियो। और चलो आज रसनवा बटत बा, लइ आवा जा। और कौनो नया ऊ आए बाटे, उहो कुल आज पता कइके तब आवा जाई। हाँ जीजी, हमहू सुने हैं कौनो नया स्कीम आ है, चलो तो वहीं पता करा जाई। दखिनहियो के बुला लाओ, तब तक हम तैयार होइत बा। और चलो तीनों जनी गावत बजावत चला जाई। का करी, केहू घरहू नाहीं बाटे कि लइ चले छोड़ दिए, अंगूठो न लगाए बिना नाहीं चली। चलो ठीक बाटे, पैदरे चला जाई और का। तीनों जनी रहा जाई, बढ़िया गावत बजावत, खात पियत, फुल्की चाट, तब चला जाई। हाँ जिज्जी, चलो हमहू आइ गएन। चलो साथ रही, नीक रही, साथे साथे चला जाई जुड़ात जुड़ात, और फिर साथ में आवा जाई, उ ठीक रही। हाँ जिज्जी, चलो जल्दी जल्दी, नाहीं तो अबे भीड़ लाग जाई, पीछे रास्ता में खड़ा रहे के परी, लाइन लगावे के परी, बहुत भारी लाइन लाग जाई। हाँ ललका, दखिनहा के बताइ दी, बोरा ओरा लइके आवे, और चला जा, लइ आवा जा, झोरो लइ लियो एक एक ठो, अब की चिनियो लइके आवे के बा। चनवा तो मानो बंदे होइ गया, अब नाहीं मिलत, और तेलवा तो होता है रिफाइंडिया, लाओ वही कुल कुछ पूरी तसमई बनाए खावा जाए घरे, का करे के बाटे, नेवता हकारी बहुत होइ गए, अब घरे बनाओ खाओ। हाँ जिज्जी, नमको मिलत है और तेलो और अभी चनो मिलत है। के कहत है कि बंद होइ गए? अभी हमरे सब लइके आन है, अगले दाईं मिला रहा। चलो मोटका जिज्जी, जल्दी चलो, रुको ना बहिनी, देर ना करो, गिदहरे हमरे रोइहैं अब्बे घरा। चलो। अरे ललकी, ए दखिनहिया, बहुत बम्पर भीड़ बाटे। भीड़िया ये, बहुत बम्पर भीड़ है भाई। अब कोनो मेर वहाँ चलो, चलो चुप्पे से कोनो मेर अगवा एक आध मिनट से कहि के आगे होइ जावा जाए, नाहीं तो बहुत एकदम जान ले साँझ होइ जाई। यह भीड़ मा बहुत लंबी लाइन लाग बाटे। हाँ जिज्जी, सही कहत बाटू, भीड़िया तो हइये बाटे। हमरे लोग तो पातर बाटेन, कोनो मेर लुकाए उकाए कोनो कागे होइ जाबे। और तू तो मोट बाटू, बहुत दिक्कत होई तुहें अगवा जाए मा। तुहीं पिछवे रहो जिज्जी, का करबू? नाही हो दखिनहा, कोनो मेर चलो मोटका जिज्जी के उठाए के अगवा बहाए दिया जाए, और ये जाए वहीं बेहोश होइ जाए, का हमरे चक्कर आइगे, बस इन्हें कुल वैसे जल्दी दे दिहे रसनवा। हाँ, ये ठीक बाटे, ऐसे करो तब होई। का रे दखिनहिया, और ललकी, तोहन भतार काटे नहीं का कहत बाटो? मने जब हमें बहाइबो तो हमार कवन हाल होई? हड्डी गुड्डी बची एको? अरे हे दखिनाही, अब का हुई? हम तो राशन कार्डवे भुलाई गएन। अरे बहिनी, अब का करी? अब तो बताओ, उतना दूर से आन, फिर हमें उतना दूर जाए के परी। अब का करी बहिनी? हे दीदी, वह देखात हईन बनवारी भैया, उन्हीं से बताई दियो, ले आवे, नाहीं तो बहुत टाइम हो जाए, अबे बहुत पीछे लाइन लागी हमरे सबकर। जल्दी बताओ दीदी, गोहराई के बताई दियो। का ललका, का तोहरे लोग काना फूसी करे हो? कुछ गड़बड़ है का? काहे के लिए हमें बुलायो? अरे हे बनवारी भैया, हम आपन राशन कार्डवा भुलाई गन, जाते तनका दौड़ कर ले होते हो। और हम जाब तो जान ली कि हमें साँझ हो जाए वही में, तो हम कब राशनवा लेके जाबे? ले होते हमार भैया जल्दी से। ठीक है मोटका भौजी, बताओ, अब तोहार बात है तो बात नाहीं काट पाई। बताओ कहाँ धरे हो, जाई ले आई। कौनो गेद गेदहरा से माँगे के परी कि कहूँ हमें बताई दो, ऐसा जगह ही ले आई। ठीक। बनवारी भैया वहीं बाटे, वहीं हमरे पल्लव लगा बाटे, वहीं टांगे बाटे, तू खूंटी बा, खूंटी में टांगा बा, झोरा बाटे ना, वहीं में से निकाल लायो। दो तीन कागज और बाटे, लेकिन वो राशन कार्डवा ले आओ भैया, देख लियो तनिका। ठीक है भौजी, रुको थोड़े देर, अब ऐसे गए ना सन्न से अब आई थे, जाओ लियो राशन लेके आई थे। चलो हो ललका जिज्जी, चलो अपने लोग तब तक राशनवा लिया जा। अब जिज्जी के जब आ जाई उ राशन कार्डवा तब उन्हों बदियम ले रही हैं। का करबू, बनी खरती ऐसे खड़ी रहबू? कम से कम केहू तो जे रहलू का। चलो। चलो जीजी, चलो देखा जा जल्दी रसनवा कहाँ मिलत बाटे, भीड़ भाड़ है कि नाहीं है। हो देखो हे जीजी, हो देखो, तो जैसे लागत है कुछ बलौनी होत है का, बहुत भीड़ लाग है। देखो कुल मनई में झो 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 के हैं। चलो तनिका हमरो देखी तो। अरे तोहन जा लियो, ले लियो, जब हम अइहैं तब हम ले लेबे, जा जल्दी। हे मोटका जीजी, अंदरवा तो बड़ा बलचाभर है, लागत है करटवा रटवा के बारे में कुछ होत है, कुल करटवे करटवा चिल्लात है। चलो देखी तो। अरे बहिनी, बनवारी भैया आए गए, लइया हमार राशन करटवा। पाई गए भैया? चलो हमार भैया, बहुत नीक के हो, ले आयो, नहीं तो हमें जाए के पड़त, अब उतना दूर जाए फिर आइत, परेशान हो जाइत। ठीक है हो भैया। ए भौजी, वह राशन नाहीं मिलत है, वह राशन कार्डवा उ जमा करे के पड़त है। ई सरकार कौनो नियम लगाए है, जेकरे मोटरसाइकिल, गैस सिलेंडर, बिजली के बिल और जे कौनो सरकारी सेवा में है, ये कुल जेकरे लगे बा, उ कुल राशन कार्डवा वह जमा करे के पड़त है। वह राशन का फायदा न ले पइहैं, वो जमा कर दियो। जा बहिनी, हमरे तो क्यों नाहीं सरकारी नौकरी वोकरी मा है, और ना हमरे चार पहिया है, ना दुई पहिया है, हमें तो मिलबे करी रसनवा। हमरो नाहीं केउ बाटे जिज्जी, अब बढ़िया बाटे बहिनी, नहीं तो जौन मिलत रहा राशन पानी उहो ना मिलत। चलो ठीक बाटे, अपने लोग का तो मिलबे करी। तो ठीक बाटे दखिनहा, लेकिन जब से बाबा आए हैं ना, तब से इनके रोज नया नया स्कीमें निकलत है। अब नीक बा, हमरे लोग के तो केउ नाहीं बाटे सरकारी नौकरी, ना चार पहिया बाटे। हाँ, अपने लोग के तो मिलबे करी। सबे पचन ध्यान रखो, जब से बाबा आए हैं, तब से राशन कार्ड सरेंडर करो, घर पर बुलडोजर चलवाओ, कितना कितना नियम कानून लगाए हैं। ऐसे पहले नीके सरकार रही। ए मारो भैया, हमें नाहीं राशन पानी चाहिए, इतना बवाल है, दुनिया के नियम रोज बदलत है, हम परेशान होइ गए ये योगी बाबा के नियम से। रहाई दे, अब नाहीं राशन पानी मिली, नाहीं सही और का होई। अच्छा तो भौजी लोग, तोहरन के राशन तो चाही नाहीं, अब गाँव में जायु, जितना टोला पड़ोसी मेहरारू हैं, सबका बताइ देउ कि राशन ना लिहे। काहे इतना नियम कानून चल गए कि राशन बिना लिहे काम चली नाहीं। अब इतना कुल नियम का फॉलो न करबो तो सरकार घर गिराई, जबरदस्ती वसूल करी। का करबे का लेके, छोड़ दियो। भैया, अगर आप लोग के ई जानकारिया नीक लाग हुए तो वीडियो लाइक करो, सब्सक्राइब करो और आगे बढ़ाओ, तनका सब देखे।